हो, हवा कह रही है, घटा कह रही है, हसीं ये नजारा है। दिल ही ये समझेगा, जाँ ही ये समझेगा, दिल का इशारा है। मोहब्बत ने मोहब्बत को मोहब्बत से पुकारा है। मोहब्बत ने मोहब्बत को मोहब्बत से पुकारा है। अरे कल्लू, आज ते बहुत खुश है बे। का भै, तोहार करेजा फाटत है? हरदम रोइबे करे कल्लू, तब्बे नीक रही तुहका। अरे नाही, हमार कहे के मतलब ई रहा। ऐसा है, हम तोहार मतलब समझित है, बतावो ना। कुछ लोगन के आधा तबीयत तो वैसे खराब होइ जात है कि पड़ोसी बहुत खुश है, का बात है, इहे कुल देख सुन के। तू यार गलत मतलब निकारत हौ। अरे नाही यार, हम मजाक करत रहन, हम काहे खुश हन जानत हौ? उहे तो पूछन है। हाँ तो सुनो, हमरे एक ठो मुर्गी पाले रहन, उ अंडा दिहिस है। अरे तो यहमा कवन खास बात है? अगर यहमा खास बात नाई है तो तू ही दइ के देखावो। कल्लू, कायदे में बात किहौ, जाने रहो। कायदे में बात करित है तब्बे तू ठीक ठाक सुरक्षित हौ। अरे भइया, बड़ा गजब है। अरे ई का भै सुखे काका? अरे भइया कल्लू, ना पूछ, बहुत मारिन ससुरे। हम जान नाई पायन यार कि ये मारा है, बतावो जेकर हाथ कलम कइ दिहे कल्लू। उहे बतावे तो आए रहन तो तू डायलॉगवे मारे लाग्यो। औ काव हाथ कलम कइ देबो, गलती यनही कै है। का भै, केस गलती कइ बैठे सुखे काका? अरे गुप्ता स्वीट्स हियाँ गए रहे हैं। हाँ तो? ये कहिन कौनो नीक मिठाई हुए तो बतावो। वे कहिन हाँ काजू कतरी है, ये कहिन टेस्ट करावो। ये वका खाइन, कहिन मजा नाई आए। तो गुप्ता कहिन लियो राजभोग टेस्ट करो। ये उहो खाइन, कहिन मजा नाई आए। गुप्ता कहिन लियो कलाकंद खाओ। ये कलाकंदवो खाइन, कहिन मजा नाई आए। गुप्ता कहिन लियो छेना टेस्ट करो, ये छेना खाइन, कहिन मजा नाई आए। गुप्ता कहिन लियो रसगुल्ला बना है ताजा ताजा, ये उहो खाइन, कहिन मजा नाई आए। गुप्ता कहिन अब मिठाई तो कौनो ब्रांड के बचा नाई है, हमरे जूता कहो तो दियई। ये कहिन रहै दियो, दूसरे दिन आइब कहियो। ये चले लागे वहाँ से, गुप्ता कहिन मिठैया नाई लेबो? तो ये कहिन बा मर्दे, पसंदे नाई आवा, एक्को नीके नाई है मिठैये। गुप्ता कहे लागे हरामखोरऊ, 1-1.5 किलो मिठाई चाप दिहो चीखै चीखै में, ओहो तुहका मिठैये नाई पसंद आवा। बस इहे देखो हाल बनाए के भेजे हैं इनके। हे भइया, यह जबनिया मा हड्डी तो नाई है, लेकिन ई हड्डी तुरावे भरे के दम राखत है। ई जबान ऐसा है, इहे मिठाई खवावत है और इहे जूता और लात। सही कहो भइया। तो यहका कंट्रोल में राखे के चाही सुखे काका, बेइज्जती कराई दियत हो यार। अरे, एक दाईं और ऐसे गए रहन, तो चला आए रहन, अपना रहे नाई, वही नौकर चाकर रहे, लेकिन अब की बाझ गयन, हुए चाहे जवन, काजू कतरी बहुत बढ़िया रहा। अरे, यनके बेहईपन तो जनबे नहीं किहो। ये कहिन भइया, यतने मिठाई और खवाई दियो, यतने और मार लियो हम्मे। जाओ सुखे काका, तू तो मारे बेइज्जत कइ ढारे हो यार।